एक, आय। दुई, बैगन। चार, अबे साले। पाँच, सात, अच्छा। नौ, 10, 12। एक बार दूध पी लेई तो। ठीक है। हमसे बड़ा पहलवान पूरा विश्व में केहू नाई है। अच्छे अच्छे पहलवान के हम निपोर समझित है। कसम से कहत ही, पूरा दुनिया के बात करत ही, पूरा दुनिया में अगर कौनो भी पहलवान हमसे लड़इ आइ जाए, ओका देखे के बाद तो हम हगी मूती में आ रहा। एस पहलवान ही हम, हमरी के न्याय पहलवान चाही। अब हम जवान हुई गए, ऐसे करी, कौनो अच्छी खासी लड़की देख के हट्टी कट्टी ओसे शादी कइ लेई। अच्छा। काहे से कि एस तैस लड़की हमरे आगे टिकही ने, चाही हमरी के न्याय पहलवानी लड़की। हाँ। ए लड़का, इधर आओ। अरे बाप रे बाप, हम ई कहाँ फंस गए? पहलवान सार ब्लॉक में मारे ने, ना के केहू के, ये का कहा सार। का बा टिड्डू पहलवान जी? ए, चल बताऊ, हमार शादी कौनी ओर होए? अरे मोर माई रे, पहलवानवा का कहा सार? अब एकर शादी बियाह का होए, हमें का पता? ना बताओ तो मारे सार, गलत बता तो मारे, का करी भगवान, समझ ना आवत बा। ए, चल जल्दी बताओ जल्दी, ज्यादा समय ना देब तोका हम, अगर ना बताउबे तो ना पेल देब, मर जाबे। अरे सरवा, ये तो मूत मारेस। हे, तै मूत मारे त का हम तोहरे ऊपर रहम खाए जाबे? जल्दी से बताओ ना है, फिर मार खाए खातिर तैयार हुई जा। पहलवान जी, हमें ना पता, हम कोनो ज्योतिषी ना होए। हाँ? हाँ। ना बताई पउबे? नहीं। ले फिर मार खा। पहलवान जी, जिन मारा हमें। हाँ? जिन मारा हमें। ए, छोड़ दे पहलवान जी। ए, ए, छोड़ दे पहलवान जी। ए, आ, आ। छोड़ दे, नहीं मर गया हम। उठ। सारे, तोसे हम पूछे है, हमार शादी कौनी ओर होए, त बतावे कि नहीं? हट। ससुर। ओए, ओए गदेला, इधर आओ। अरे, ई टिड्डू पहलवानवा केथा बिना हमका बोलावत है? जाई देखी, का बात है? भैया। टिड्डू पहलवान कथा बिना बुलाया है? सुन बे लौडे, अब एक बात बताओ तै हमका, हमार शादी कौनी ओर होए? अरे टिड्डू पहलवान, तुहार शादी कौन होए, हमका कैसे पता है? हैं? नहीं पता है तोका रे? माफ कर दे, टिड्डू पहलवान, हमका नहीं पता बा तोहार शादी कौन होए। अच्छा, तै पूरा गाँव में टहरत बाटे, तोका पता ही नहीं है हमार शादी कौनी ओर होए? बड़ा हरामी हो। अरे, हम पूरा गाँव टहरत बाटे, लेकिन हमका नहीं पता बा। ई हम खेले खाए वाले लड़के हैं, हमका जाए दे टिड्डू पहलवान। अच्छा, अच्छा, बताए त बचई, नाहीं त फिर तोहका बहुत मार मार देब। इतना मार मार देब, इतना मार मार देब कि तू खाए पिए ला न रहबे। अरे, ई सरवा कहाँ चला गा? जाए दे, लागत है डराए के भाग गवा। कबहूँ त मिलही। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। महाराज। चुप सारे, तै हरदम लंठाई करत रहत है। हम ये ओम नमः शिवाय करत है, तोका 10,000 के लालच ही पड़ी बैठे। अरे महाराज, हमार मेहरारू मंगाए बा पैसा। मेहरारू मंगाए बा त हरदम लालच में रहबे। चुप मार के ओम नमः शिवाय करा। हाँ, ये करबे करत तोहरे साथे हम। तू रस के जवान होइ जातउ, तोहार बियाह हम कौनो पहलवानन के साथे कराउब, टेंशन जिन ला। ओए, ओए पंडित, हियाँ आवा। अरे बे, ई पहलवान सर अपने से केथा बिना बुलावत है, कहूँ अपन से पे लइयत न करे। पता नहीं महाराज। अब का कही जाए यार? अरे का करबे महाराज, आओ चली जाए। हाँ, चला, अब का करे पड़ी। चला महाराज, पेला जा तो पेला जाब, ना पेला जा तो बचिन जाब। हाँ, हाँ, चला, ठीक है। चला महाराज। का बात है टिड्डू पहलवान? तोसे दोनों जने से एक बात पूछे के है। कवन बात पूछबा सा? अच्छा, एक बात बतावत जा, हमार शादी कौनी ओर होए? अरे, ई पहलवानवा सार ई का पूछ ले? अगर एका गलत बताई देब तो बहुत मार मारे। भले पंडित है, पंडित के लिहाज ना करे। काउ बताई एका सारे? एका सारे पहलवान में देखा, ई का पूछ ले? एकर बियाह कहाँ होए, हमका सबका का पता? अब वही ना बताउब सार, तब मारे। कैसो करके एका चूतिया बनाई, हियाँ से निकल ली हम सबे, हमारो सबके जान बचे। अरे बतावत जा, बतावत जा, ज्यादा समय ना है हमरे पास। पहलवान, तोहार बियाह दक्षिण की ओरी होए। दक्षिण की ओरी? हाँ पहलवान। अरे वाह नाऊ भैया, तोहरे ऊपर ना आज हम बहुत खुश हई। अच्छा। इधर आवा आराम से। सुना, दोनों जने के ऊपर ना हम आज बहुत खुश बाटी। एक काम करत जा, ई चारों भैंस अब तू सब लेहे जात जा, तोका दोनों जने के हम दान में देत बाटी। ई भैंस हमरे कौनो काम का नाई ही। अब तो हम जात बाटी अपने ससुरारी, आपन खातिरदारी करावई। जा, जा, जा पहलवान, जा। हाँ, ठीक है। जा, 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 जा पहलवान। पंडित, आवा चला। अरे यार, आज जुगाड़ लग गवा। अरे पंडित, तू जुगाड़े कहा था, हाँ? ई बतावा, इतना भैंस कबो दान में पाया है? नहीं यार। आज पहली बार अपन सब दान में इतना भैंस पाए ही। अरे हाँ रे नउआ, तै सारे चालाक बहुत है, बहुत चालाकी लगावत है। लेकिन एक बात ध्यान दे, अगर पहलवानवा के बियाह वहार ना भवा, तोहार सारे कुल चालाकी गांड़ी में घुसुर जाए। अरे पंडित, तू पागल है का यार? का भा? अरे यार भाई, ना बताओ तो मार खाई, एसे बढ़िया बताइन दिन, जौन होतन देखा जाए। हाँ यार, ई बात एकदम परफेक्ट है। चल ठीक बात है। अपने सब भैंसे पाएंगे। हाँ यार। नमस्ते। हाँ, नमस्ते। अरे, ए के हन? हम तो इनका चिन्हते नाई ही। लागत है हमरे उनकर दोस्त वोस्त हन का। चला जाए द्या, इनका बैठाई देता ही, पानी वानी दे देता ही, थोड़ी देर में आइन जइहीं हो। बैठा, पानी लेके आवत ही। ठीक है। बदतमीज औरत, लड़के रोवत बाटे, ओका चुप नाई कराई सकत है? ई भगवती गड़ा पता नाई के है, बिना जाने समझे हमका मारता है। अकेले बाटी, हम कुछ बोलू ना सकित। का रे, ई के है? पता ना के है, हम तो सोची तोहार दोस्त है, तोहरे के ना इहो निकम्मा है भगवती गड़ा, औते बान हमका मारे सा। का? हाँ। रुक, अबे एक काम बतावत ही। का रे, तोर इतनी बड़ी हिम्मत, ते हमरे मेहरारू के मारे है? ए, जबान संभाल के बात कर, अबे तोहका पता नाई है, तै कैसी बात करते है। हमार नाम है टिड्डू पहलवान, हमका देखे के बाद कइयो गाँव का आदमी डरात हैं। सर, हाथ गोड़ सीख, गांड बंदूक, कइयो गाँव का आदमी डरात। का रे, ई बताओ, तोर इतनी बड़ी हिम्मत, तै हमरे ऊपर हाथ उठाए, टिड्डू पहलवान के ऊपर हाथ उठाए, तोहका हमरे बारे में पता नाई है का रे? रुक त बतावत ही। अरे तू ई का करा? हमरे मसेधू क मार देहा। अरे हम जान के नाई मारे हाँ, मर गयन त मर गयन। अब हमका का पता कि एक्कै लाठी मर जइहीं। हमसे केहू जबान लड़ावे, इहो हमका नाई पसंद है। ये तो हमरे ऊपर हाथ उठाए दे रहन। टिड्डू पहलवान हमरे मसेधू क मार डायन। के रोवत है हो? चला देखी ते। कहो भैया, सुनत हा केहू का आवाज आवत है ने? हाँ। अरे, इसके चला देखी तो का बात है। चला, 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 चला। आओ तो। ए, बचैया, का भा? का बच गया? अरे, किस रोना पिटना मचा राजू, हम तो का बताई हो जाना। अच्छा, चलो, आओ, चला देखी थे। चलो, चलो, चलो। ए, रुकत जा, रुकत जा। टिड्डू पहलवान वहाँ खड़ा बाटे। लेकिन टिड्डू पहलवान बहुत गलत करेन लड़की के मनसेधू क मार के। पूरा जिम्मेदारी, खर्चा पानी सब इनकर टिड्डू पहलवान के फर्ज बनत है देख लड़की के। मारे ए हन, तो खर्चा के दे? हाँ, सही कहत हा बेटवा, लेकिन ई बतिया टिड्डू पहलवान से कहे की? हाँ, ई तो बात सही कहत है, पहलवान है। हाँ, हाँ, अगर ज्यादा करे हो तो पेल दे अपने सबको। पेल दे, पेल दे। अरे गाँव वाले, तू सब टेंशन जिन ला, इनकरे मनसेधू क हम मारे बाटी, त इनकर और इनकरे लड़के के आज से देखभाल करे के हमार जिम्मेदारी है। हाँ ठीक है बेटो, तब हम सब जात ही। हाँ चला, अब चला, ठीक सही कहते हैं। चला। चला निकल चला। ए सुना, अब तू रोवा जिन, आज से तोहार और तोहरे लड़के के जिम्मेदारी हम लेत ही, तोका दुनू जने कौनो चीज के दिक्कत ना हो पाए, ठीक है? ठीक है। हाँ, अब तू हटा, इनकर जाई दाह संस्कार कइ देता। ठीक है। हाँ। हे सुना, तू ऐसे ओल रहबा, कमाए न जाबा का? का? तू हमका कमाए भेजत बाटू? अरे, पहिले हमार बात सुना, अगर तू कमाए ना जाबा, हमका सबे का खियउबा? तू तो कह रहा पूरे गाँव के सामने इनकर से जिम्मेदारी लेत ही, काम हम करबे नहीं करबा, तब कहाँ से घर में राशन आए? अच्छा, ई बात है? हाँ। काम करब तबे राशन आए ना? हाँ, और का। एक बात कही? हाँ, कहा। जा राजा साहब के लगे, उनसे कह दे कि थोड़ के जमीन दे दे खेती बाड़ी करे खातिर अपने सबके। अच्छा, ठीक है, जात बाटी। हाँ, ठीक है, अबहीं जा तुरंतै। ठीक है। यही सुरतिये बनाई खाई लेई, तब अंदर जाई, नाहीं राजा साहेब अंदरवा सुरती बनाई नाहीं खाई देते। अरे बाप रे बाप, ये टिड्डू पहलवानवा कहाँ है? हई महलवा को ये भगा आवत है। जाई एका खबर राजा साहब बताई, नाहीं बहुत दिक्कत हो जाए। महाराज, महाराज। बोल मंत्री बा, का खबर लइके आई है, बताओ। टिड्डू पहलवानवा अपने दरबारवा में भगा आवत है, बहुत गुस्साई के। हमें लागत बा तोका पेले हूँ। का? ऐसन बात है मंत्री? जाए को कहीं गेटे पर रोका, औसे पूछा का समस्या है ओका, केथा बिना उहीं आई बाटई। जल्दी जा, जाके पूछा ओसी। ठीक है महाराज, तुरंते जाते ही ओका रोकी हम। का पहलवान भैया, कहाँ हरिया जाता है? तोहका देखात नाहीं बाटे, जात ही महल में राजा के लगे। कौन काम है? कौन काम है? हे देखा, हमसे ढेर के बकैती जिन पेला। अरे हमारू कहे के मतलब ना है, कौन राजा साहब से कमवा है? अच्छा, सुना पहले। हाँ। हमार यही एक काम है, जाए के राजा साहब से कह द्या कि हमका जमीन चाहिए, कुछ खेती करबई। ठीक है पहलवान भैया, तू काहे कष्ट करता है, हम जाते ही अब्बे कह देते ही ना। हाँ, हाँ, जा, जल्दी से कह के आवा। ठीक है। हाँ। महाराज, टिड्डू पहलवानवा किसानी करे बिदु खेत मांगत है। का? अरे सारे, तू हियाँ का करे चला आया? जा, ओका जहाँ जगह जमीन चाही, दई देते हुआँ, लेकिन महल के अंदर जिन आवइ दे। अगर महल के अंदर आई जाए उ, केहू के कौ लाठी मार दे, लेनी देनी पड़ जाए। सार बहुत हरामी है, बहुत सनकी है। जा जल्दी दई दे। ठीक है महाराज। महाराज, हमें देखे के बाद गांड फाट गई, टिड्डू पहलवानवा के देखे के बाद ना फाटे इनकर। पहलवान भैया। का भवा? का कहेन राजा साहेब? मान गयन कि जाए के पड़े उनके लगे? नहीं, नहीं, मान गए, मान गए। अच्छा। हउए देखवा, जौन खेतवा देखात है। कवन हो? हुआँ तो खूब ढेर खेत देखात हैं। अरे, जौने में आमो के पेड़वा है। अच्छा, अच्छा। 2 बीघा है। हाँ। तोका जौन जरूरत लागे, जोत बोइ ले हम्मे से। अच्छा। हाँ। चला ठीक है, फिर हम चलते हैं, हाँ? ठीक, ठीक पहलवान भैया, जाए। ठीक। ए, कहाँ बाटू हो? बहरे आवत। आइ गया। हाँ। राजा साहब जमीन नहीं देहन? राजा साहब हमका जमीन न देही, वो टिड्डू पहलवान के। हाँ, सही बात। हाँ। अच्छा, एक काम करा, आवा चली अपने सब जमीन देख लेई ना, ओकरे बाद हमने जोताई कुछ बोवाई देई। चला ठीक है, आवा चला। हाँ, चला। गदेलवा कहाँ बाटे? गदेलवा घर में सोवाए ही। अच्छा। हाँ। ठीक है, चला। केवड़वा बंद कर दे। ए, सुना। हाँ? ओ, वही जमीन है। जौने पेड़वा है का? हाँ, वही है। अरे, ई जमीन तो सही नाहीं बाटे। काहे? अरे, हुआँ पेड़ एक छाया है, जौने जगह पेड़ एक छाया रहत है ना, फसल नाहीं उगते उमे। अच्छा, ई बात है? हाँ। चला ठीक है, तू जा घरे, हम जाते ही उ पेड़ तोड़ देबे, ठीक है? तोड़ के मैं हटाई देब। ठीक है, हम जाते ही, तू जा तोड़ दे। हाँ, जा। ठीक। ए मूर्ख आदमी, ई काहे बिना पेड़ तोड़त है? ए, ई पेड़ हमरे खेते में बाटइ, हम ई जमीन राजा साहब से मांगे बाटी खेती बारी करे खातिर, और अगर पेड़ हमरे खेत में रहे त हम किसानी न कइ पउबे। अरे मूर्ख, तोका पता नाहीं है, ई हमार घर है और एका तई तोड़त है, एकर सजा तोका मिले, जरूर मिले। अच्छा, कौने गाड़ी में दम है रे, जौन हमका सजा दे? लागत है तोहन के पता नाहीं है हम के अही। कौन है रे तई? हम? हाँ। हमार नाम है टिड्डू पहलवान। हमसे कइयो गाँव का आदमी डरात हैं। तोसी कइयो गाँव का आदमी डरात होइहैं, हमसे जैसे पूरी दुनिया डरात है। ओए, शांत रह जा। ऐसन बात है, फिर आवा देखत ही के केसी डरात है, के केसी नाहीं। आ जा, आवा। देख ले। हाँ। ई सरवा। अरे पहलवान भैया, हम तोरे गोड़े गिरत बाटी, हमका से छोड़ दा। हम ना जानत रहे तू इतना बड़ा पहलवान है, भूतवा को ना छोड़बा। चल ठीक है, जा अब तो धन। पहलवान भैया, हमार घर जिन तोड़ना, हमसे कहाँ रहबे? एकरे बदले में जाए जौन करा ले हमसे सबसे। अच्छा? हाँ। चला ठीक है, तोहार सबके घर न तोड़बे, लेकिन ई जितना खेत देखात बाटे, इतना खेते का अनाज हमरे घरे आवे के चाही और हमरे घरे के हर एक काम तू सब करत जाबा। हमरे घरे कौनो चीज की दिक्कत ना होए के चाही। ठीक है पहलवान जी, अब तू जा, तोहरे घरे कौनो चीज की दिक्कत ना होए, हमसे सब कुछ ले आउब तोहका। ठीक है पहलवान, जा। जा पहलवान जी, जा। हाँ, ठीक है। जा, जा टिड्डू पहलवान। अरे टिड्डू पहलवान तो बहुत पेलेन। बहुत मारे सरवा यार। अरे भूतवा को ना छोड़ेन, देखा। अरे बहुत मारे बा। आई गया, पेड़वा गिराया है? नाही, पेड़वा गिराया नाही है। पेड़वा गिरौते रहे है, तबले ओहिम से दुई तीन ठे भूत निकलेन है और ओधन रोबाई लागेन है। हमहू ओधन के बल भे मारे है, ओकरे बाद ओधन हाथ गोड़ जोड़े लागेन, कहेन, "भैया, हमार घरा जिन गिरावा, ओकरे बदले में जवन कहबा तवन करबई।" अच्छा, फिर काउ कहा? हम कहे, "चला ठीक है, तोहार घर न गिरौबे, लेकिन हमरे घरे कौनो चीज कमी न होए के चाही। जितना खेत हम राजा से लेहे रहे हैं, उतना खेते के हमरे लगे राशन आवे के चाही, और ओकरे बाद हमरे घरे के पूरा काम तोखे सब करे के पड़े।" अच्छा, फिर उन्हन मान गए? अरे मानही कैसे ना, हमारा नाम टिड्डू पहलवान है। हाँ, सही बात है। हाँ, एक काम करा, अब तू जा घरे में आराम सोवा रानी के न्याय, ठीक है? ठीक है। हाँ, कौनो चीज की दिक्कत ना हो, जा। ठीक। अब तो भूतवन पूरा काम करेन जाई। हमहू आराम कइ लेते। दुइ बोरिया और बचा बा। अबे संझा के लाउब ओका। होइ गया इतना। भैया, आज एकदम थक गए ही। चला, कुछ देरी आराम कर लियो जाई। हाँ, चल, थोड़ काम बा, बहन, आज कर लियो। हाँ, आज संझा कर लियो होए। हाँ, चला। अरे, का रे सारे, तोहन कैसे भा है रे? हाँ? अरे, काहे रोवत है? कुछ तोहन खाते पीते नाहीं का रे? कैसे तोहन डंगरान है सारे? अरे, सरवा का मनई के न पाओ मांस, तो कम से कम गोरू खा। अरे, रोबे सारे, बतौबे कुछ। अरे गुरु। का भा रे? तोहन काहे बतावत नाहीं है? अरे चुप! अरे गुरु, का बताई, हम सब एक पहलवान के हियाँ बझ के बाटी। उ सरवा 24 घंटा काम ही करावत, एक टाइम खाना देत हैं। एक मारा हम सब एकदम टिड्डिया आइ गए। का कहे? तोन्हा सारे भूत होइके पहलवानी किए फंस गया है? अरे सारे, तोन्हा भूत नाहीं, भूते के नाम पर सारे कलंक है, कलंक। सारे उ नहीं तहाँ। अरे मनई के सारे कइयो छेद होत है, जहाँ के मन कहे तहाँ के हिल जावा करा। अरे पातर छेद रहा, सुरंग बनाए के हिल जा। अरे नाही गुरु, हमरे सब के बस के ना है, हम सब ना हिल पाउब। तुहिन जा हिला हिलावा, उ बहुत बड़ा पहलवान है, हमसे सार बहुत काम करावत है। बहुत मारे रहा सार हमका सके, हम ना जाब। बाक सारे नहीं तहाँ, तोन्हा सारे के पहलवानी से डराई गए। ओहू तो उनसे बहुत काम करावत है, हाँ? अब सारे हमहिन कुछ करे के पड़ी। देखत रहा सारे, हम ओकरे अंदर जब हिल जाब न, तो ओकर इतनी बड़ी जीभ न निकाल दें तो बताया सारा। हाँ गुरु, हाँ, अब तुहिन जा, तुहिन जा, ओकर इतनी बड़ी जीभ निकारा, हमसे ऐसा ना होई पाए। हाँ सारे, हाँ, अब हम जात ही, देखत रहा, ओकर इतनी बड़ी न जीभ निकाल दें तो बताया। गुरु गएन। हाँ, अब मजा आए पहलवान के। हाँ। आवा सारे पहलवान, आऊ, तू बहुत चतुर बना था ना, आज ही आपन सुइया डाल देब तोहरे गड़िया, मर जाबा। अरे, ई छेड़ी त हमार नुकसान करत बाटे। टमाटरो खाई नहीं, आ सितुओ खात बाटे। दुई टमाटर बचाए बस, रह जात बतावत ही इनका हम। अरे माई रे, अरे माई रे, अरे, ई तो हमार कमर की लागत टूट का। हाय, हाय, ए, हाँ। तई के है? हाँ, हम भूतनाथ हई। अच्छा। हाय। तो अबे मारे रहे, हाँ? लागत आए सुधरन आई है का तो धन? अरे, उन्हन बतान हमार चेलवन के दगहा खूब खटावत है। एकदम भेष बदल का आए रे छेड़ी के। अरे माई। अच्छा। हाँ। तू छेड़ी के भेष बदल का आए रहा, हमसे बदला ले? हाँ। हाँ? हाँ, बदला ले आए रहे। तोहका पता नाहीं है का हमरे बारे में? नहीं। हमार नाम है टिड्डू पहलवान। हमका कइयो गाँव का आदमी देखे के बाद डेरात हन, हमरे सामने खड़ा ना होत हन, हमका देखे के बाद तो मूत मारत हन। अरे टिड्डू पहलवान भाई, हमें जाए दे, हम मान गए तू बहुत बड़ा पहलवान है, अब तोहरे हियाँ ना अउबई। हाँ। नाहे, नाहे बचई, गलती करे बाटे सजा मिलबई करे। अरे टिड्डू पहलवान भाई, हमसे अनजाने में गलती भई बा, अब ऐसन गलती हमसे ना होए, हमका जाए दे। अच्छा? हाँ। चला ठीक है, तू जा, लेकिन एक बात हमार ध्यान से सुन ला। का? जौन हमरे घरे राशन आवत रहा है, हाँ। अब ओकर डबल आवे के चाही। अच्छा। और जौन हमरे घरे काम होत रहा है, हाँ, हाँ। ओकर डबल होए के चाही। अच्छा, हाँ। ठीक है। हाँ, लेकिन हमका जाए देबे। हाँ, ठीक है, अब जा। आय, आय, आय। हमसे पंगा लेही टिड्डू पहलवान से, अच्छे अच्छे के तो चड्ढी में हगवाई दी नहीं। अरे सारे के हमका चबाते हैं रे। का करी, बहुत भूख लाग बा। हमरे भूख लाग बा। बहुत सारे हमरे लाग बा, का करी तोका चबाई? करे हाउ गुरु आवत हन का? हाँ, अहन तो गुरु वही परे परे आवत हन। हमका लगे पहलवान गुरु खूब मारे यहाँ, थक गा, परे परे आवत है। हाँ, आवा गुरु, आवा, आवा, आवा। आवा। आवा गुरु, जल्दी आवा। जल्दी आवा गुरु। आवा। आवा गुरु। आवा। अरे गुरु। आवा गुरु। गुरु, गुरु, पहलवानवा पेला के नहीं आए तू। अरे सारे, वो पता न कौने सांचा में सरवा ढाला बा। अरे मार सरवा मार कमर के तोड़ देस। हाँ। अरे गुरु, पेला गए। गुरु अब अपने होते। अरे सारे, कुल बात छोड़, एक बहुत खास बात है। उ जानता है काव कहे सा? काव गुरु, काव? काव कहे सा? उ कहे सा कि हमरे घरे जितना अनाज आवत रहा न, ओकर डबल आवे के चाही। हाँ, और यहू कहे सा कि हमरे घरे जितना काम होत रहा न, ओकर डबल काम होए के चाही। ये इतना फायदा बा। बैगन। अबे कम काम रहा, जवन और गड़िया पे काम लाद लग चलाया, हाँ? अरे चुप रह जा यार, अब जमन भा तमन भा। ए, तो हम लखात का हुए है? का करबा? मार, मार, गुरुए खाइल, सारे भुखान आ। अरे, अरे, अरे।